बारे बाटी कौरवा, हम तो कहीं नाई बारे ही। अरे जीजी, बड़ा जाड़ा लाग बाटा है। हाँ ललका, बारे बाटन, चलियो बैठ जा, सेक ले, सेक ले बहिनी, जाड़ा पालम का करी, बारे ओढ़े बढ़िया बैठे हन। अरे बड़की जीजी, हथा हथा एकदम से कनरा जात बाटे। हाय रे दादा, अरे दादा, ई बड़ा जाड़ बाटे। का करत रही ललका, कहाँ रहियो? अब ना बहिनी, तू साल ओढ़े बाटी, ना स्वेटर पहिले ही, खाली है टोपिया लगाए हियो। हम तो बहिनी देखत बाटियो, चारों लंग से आराम से मून के ओढ़े बाटेन, साली से लपेटे उपेटे परी हन ही आग बारे हन। ए बड़की जीजी, का करत रहेन? 4-5 दिन के गोबर बूढ़ा बटोरे धरे रही। अब कहिन जा पछाड़ी गांजा बाटे और ले जाओ खदरम पाथि आओ, तो हम कहेन लाओ ले जाबे, हमही जब पाथे के जरे मरे के बाटे ई, तो ले जाई पाथि आई। अरे जीजी, दुई बाल्टी पानी छोड़ के साने लागे, यक्का तसला गोबर नाई सान पाए। अब हथवा, अरे जीजी, तुसे का कही, लागे कि अब्बे हथवा कनर के गिर जाई, थर थर थर। अरे लागे कि उंगरिया ऐंठ के करंट मार दी, से इतना कस के ऐंठत चला जाए। आई तुहू बहिनी के जानी का जात बाटी कंडी और कंडा। मने आज घाम नाई निकसा बाटे, ई कोहिरा बहिनी, सुबेरा उठेन त हम कही लागत बाटे पानी बरसा है, लेकिन पानी वानी नाई बरसा रहा। ई फर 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 फुहारा चले कि एकदम से नी जाड़ लागे, त सुबेरा बारे रहेन अंदरवा कुरिया मइहाँ, अब आज ही बहिरवा बारे बहिनी, काहे कि कुरिया ओरिया एकदम रह जात ना, तभी से हम ही कोनवा बार बैठले, नहीं से बहरिया नाई लागत है, दिवालिया का आड़ बाटे। जीजी, इतना रिस लाग बाटे बूढ़ा के ऊपर कि का कही तुसे। एकदम से नी हमार हथवा हथवा एकदम से ऐंठा चला जाए, तनी भर अचिया लाग बाटे त तनी भर खुनवा दौड़े लाग है। देखत है जीजी, गलवा हमार देखो, एकदम लाल, एकदम से नी जैसे कि हमार ठंड बाटे हमार। हाय रे दादा, हाय रे हमार मैया, ई जाड़। अरे जीजी, दिसंबरवा पूरा बीत गवा है, आखिरिया में जड़वा जनाई दिहिस। हमें लागत है पूरा जनवरिया औ इहे तनी भर दिसंबरवा में दुई रोज बचा है औरो मारिस एकदम से नी ठुठुर मचाई दिहिस। नहीं घमवा हो जात रहा तब इतना नहीं जड़वा जान परत रहा। आई ललका, हम गोबर और सोबर पर आग धरे नहीं जाइत बाटे। एक टाइम बनाइत बाटे गैस पर संझक जूने और सुबेरे चूल्हा पर बनाइत बाटे। कंडा रहत बाटे थोड़े कन, दुई ठो लकड़ी धइ दीथे, बस वही जाते हमार खाब। हम नहीं जाइत बाटे मरे, जाओ तू मरो। 4-4 दिन के गोबर पाथत ही, पाथे रहते तब तू रोजे नहीं पाथ पावत बाटी, ताजे रहत बाटे, बढ़िया कंडा बनाए। अब जीजी कहबे तो तू कहबो कि हाँ, बुढ़िया बुढ़वा के हरदम बुरैया करत बाटी। कई दिन से, 5-6 दिन से गन्ना छोला जात रहा, अब गन्ना लदा है बूढ़ा ही जे, बूढ़ा ही नाय कहिन जीजी कि उ तनी भर चिपरी पाथ पाथ छपरवा धइ दी तो झुराई जाई। मने गोबर बटोर बटोर ही पछाड़ी गांजा रहा, गन्ना छुअल लदाई 4-5 दिन लाग बाटा, ई बड़की परचिया रहा तब छोले में देर नाय लागत है। घर के काम कइके जाओ खेते, खेते से आओ तब घरे, वह कोयर चाहे जौन बूढ़ा चलाई दिए, और तब कोयर बालो, नादी साना, वही दुनिया भर कचाही रहत बाटे। और एक बात और बताई जीजी, आज बुढ़ऊ का कहत बाटे कि गोबर पाथ लियो ललका, और जा चली जाओ साग खोट लाओ, केराई खेते मई से, आलू खेते मई से, जा बेथुआ खोट लाओ, सकपैता बनाओ। अरे जीजी का कही, बुढ़वा हमार हरदम लबलबान रहत बाटे, जैसे ढिनही मेहरारू, जेकरे ढिना पेटा लादे रहत है, ते इतना लबल लबल न करी। हमार नंद दिहिन ना बहिनी, एक झोरा कस के भर के चना के साग, और आलू के फुनगी, और का नाम उनके केरई रे ढेर बुआवा है, कुल कुपट के बहिनी, खोट के दिहिन ना एक झोरा, और उन्हें उसीन के, और नून छोड़ के धई दिहन है, और बुढ़ऊ भरे छौंकत रहेन, और जब तावा वावा में लाग रहत रहा, तो तनी भर हमहू चाट लियत रहेन, बस। तब 5-6 दिन कौनो मेर चलायन है। आई बहिनी, हमरो बुढ़ऊ तो रहे तो जाड़े रहे बहिनी, वह पूरा ठंडी उन्हें साग भात और दहियो और एक चकवटा घिउ चाही, रोटी को पल्ला बियड़ाई खाती, वही और भूजे रहत रहे। और उनका बहिनी हजम हो जात रहा, पेट वेट नाई झरत रत रहा, चाहे जितना घिउ दूध खाई लेते वही। अब जीजी जाए के तनी भर हमार दियाई गरमान बाटे, एतना आँच लाग तब। अरे एकदम से जीजी का कहे, मन दता उता कट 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 बोला है। हाँ, अरे हम ऐसे करी। अरे जीजी, यह जरा कहा है कि अब हम कहाँ पाई जाइए गया, कहाँ करे जाओ मनाई ली। अरे मम्मी। का भा दलिद्दरनिया, तू का रोत आई बाटई? चली जा, नहीं मारब बस नहीं ठीन जाबो ही चलवा निकार के, कि तो चली जाबो इसी से नी। हम खाब मांगत रहे ना, मैं आजी मारिन बाटे। करे जब तारा अम्मा वही लंग गई नो, ये जाओ नहीं से मांगो, हमें नहीं दीन बाटे, हम इतना तेज भुखान बाटे। भैंसिया नहीं के जब घरे रहबे तब तोहरे आँती में भूख न लागी, जैसे घर से डोलब तैसे इनके कुल के भूख प्यास कुल लाग जाई। यह जरा कहत बाटे, ये चैलवा निकार के इन्हें छपकाई लागी, घर तक छपकल लई जाई। दलिद्दरनियो नहीं कई, हरदम इनके ढीढ़ा में आग लाग रहत है। आ बहिनी भागे, आओ बैठ जा, किनारे आओ तो, ये तो हरदम नसाने रहत ही। अरे यार, ई पिंकिया काहे रोवत रही? आई गयो, कहाँ रहे हो अभी तक के? यह जन चले बाटे। देखत ही ललका देखत बाटी, अब इन्हें जो हम बोली तो हम ही रहबे बेकार। मने भैंस ही सबेरा अघानी नाई है, अक्को दाना कोयर नाई बाटे बहिनी, नी सुहा पइहाँ। अब ये अक्को पूरा गेंद छोल के नाई लाए बाटे हैं, गेरा वही चौराहा बैठा रहे। अरे यार, चौराहा में नाई गेन, वही बड़ेन गँवा बैठा रहेन, और कहाँ जाबे? तुहू के जानी का पकपकान करत बाटी। आगे किनारे बैठी हो तो बहुत बात आवत है। तू ना जाए पावत रही हुआँ छोल लाओ ये पूरा गेंद। देख के आन अभी मारे मेहरारू के, मारे मेहरारू के गेंद छोलत बाटी। और तू ही बस खाली वही पकड़ बैठ जाबो, आग उठे के नाम ना लेबो। खाबो बनाए बाटी कि खाली बैठी ना गैस सेकत हियो? खाब ना, अबे सोरहा व्यंजन बनाए धरे बाटेन। हमार तबियत ना ठीक बाटे, हम ओढ़े बड़े वैसे बैठी बाटेन। इन्हीं ललका आई गई तो इन्हीं से बतवाए लागे नहा। जाओ दुई ठो रोटी बनाए लियो और बढ़िया धनिया मिर्चा का खूब बढ़िया हरियर चटनी पीस लियो, वह खा लिया जाए। देखत हो भैया, हम तो आए ना खाना खाए और ये बनाए नाही। अब जाई दुई ठो रोटी सेकी और दुई अपना खरती, दुई इन्हें खरती सेकी, तो लिकौर केहू आई जाई, दुई ठो और सेके परी। ए बड़की अम्मा, हम तोरे क्या खाबे चटनी रोटी? पिंकी खरती एक ठो बनाई ली, वो खाई ली। भौजी पाए लागी। खुश रहा सुखिया भैया, खुश रहा। और का हाल चाल है? हे भौजी, खाबा बना हुए तो लाओ हमो खाई ली तो। मने ई बताओ सारे, तोर मेहररुआ कहाँ गई, सुखाइन कहाँ गई? अरे निरहू भैया, सुखाइन चली गई। कल यहाँ उनके भौजी के भय रहा बेटवा, तो हुएं चली गई ही। तो आज बनाए बनाए नाई, ठंडिया बहुत ज्यादा रहा, तो बनावे मन नाई की, तो हम कह जाई देखी बड़की भौजी बनाए हुए, रुख सुख तो खाई आई। हाँ भैया, बैठो, अबे चटनी रोटी बनी तो खाई ली हो। जात बाटे कि खड़े रहबो ओढ़े बेढ़े, बढ़िया बना बाटे और वीआईपी टोपी ओपी लगाए हो। जब सेका सुखे भैया खातिर दुई रोटी सेक ले, खाई ले हैं, कहाँ जाए बेचारू बनाई जाड़े में यहाँ। देखत हो भैया, ई जमाना देखो, मने अस मेहरारू का का करे, ई जाड़े में इन्हें जाड़ लागत है, आग पकड़े बैठी ही, और चलिए अब हम रोटी बनाई के दी। अब बड़की जीजी, अब का कही तुमसे, बड़े जने सुखिया भैया बाटे, मने तुम्हें दुई रोटी बनाए लेके चाहिए, मने कवन जून होत बाटे, 11:30, 11:45 बज गवा, तब भाई बड़े जने अब खाना बनइहे तो कौने जून खइहे? आ चुप रहो ललका बहिनी, तो इनके हाल ना जान पाइबो। मने ये घरे वह घरे जब बैठे बतुआत बाटे, ये दुकानी पे दुकानी पे, तब इन्हें हम खा बनाए के देबै? घर के काम हम नाद और नाच बहाई दियो, ये चलत बाटे अलग अलग बतुआत है, तिनका नहीं टारत है तो खबो बनाई न देही। वीडियो देखे वाले भैया, बाबू और दोस्त लोग, अगर आपका वीडियो पसंद आवा हो तो लाइक जरूर कर दिए। आप लोग लाइक नहीं करत हैं, आप लोग का एक लाइक he हमारे लिए सबसे बड़ा खुशी है। तो दोस्तों, आप लाइक जरूर करें। अगर आप चैनल पे नए हैं तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। दोस्तों, अपना प्यार आशीर्वाद फिर से दिखाएं, क्योंकि आप लोग का सपोर्ट बिल्कुल ख़त्म हो चुका है। तो प्लीज़ दोस्तों, आप अपना सपोर्ट दिखाइए और हमें भी आगे बढ़ाइए, आपसे रिक्वेस्ट है।